जा, जा, अब तो खुशी है, चाहे गेहूं भरा, चाहे फलाना भरा, हमसे की का मतलब? हमार मौत लेके आ रहे, गेहूं बहाना भैया। अरे भैया, अब वही कहीं हमका तसल्ली ले। अरे भाई, हमार बाप हो, बिटिया मेहरारू, जवन डब्बा लेके आ रहे। अरे जानती है मानवी, अरे संगमिया, हाँ। कहाँ गई अम्मी तोरे? अम्मी बाजारे गए हैं पापा। का ले गए यहाँ, रोज रोज बाजारे में घूमत रहती? पता ना, कुछ लाए गए। चला ठीक है, जाते ही देखे थे। चला बिटिया, का त दहिजरा ना दे 500 लिहिस ना, बहुत महंगा दे आए बिटिया। रुक, रुक, रुक। का भा? डराम एक के था बिना आवत है। हमका काम है। कवन काम है? जब होए तब पता चल जाए। अरे हम तोहार पति परमेश्वर रही, एक जहाँ से लेके आई है, लइजा लौटाए आवा। देखा हमका जरूरत या, हम लौटा उठा के ना आओ। अच्छा। इनका बोले तो चल बिटिया। अच्छा, या तो सात डब्बा रहे या तो हम रहा। अच्छा। का सारे के रास्ता तो हेरे के परे कुछ न कुछ। ए माँ, गली के फांसी आई गया है घरे में। बताए थे। चला बिटिया। लावा बिटिया बर्तन एक ठे और सब गेहूं दी हिम भर। ई में से भर। लावा। ई सब बहुत चूहा। लोहा, लंगड़, टीन, टपार, कबाड़ सब, प्लास्टिक, घर दुआर सब बेच ले भैया। चली देखी दुअरवा के होए तो। गुजरी, का जाने का लेके आई है, चिउबउआ लेके आई है। अरे, तू रहा। अच्छा। तोहरे करे के पहले हम रास्ता अपन साफ कैले, ध्यान रखे रहू। तू जितना विचार के लाई है ना, माँ मौत ले। बेच ले भैया। वाह, देखा, कबाड़ी वाला आई गया। अब चली ओकरे लगे मिलित बताई। अरे भाई। हाँ। का लेत है? अरे ये भंगार संगार लेत है। अरे भाई, एक ही हमरे लगे नीला डब्बा है, लेबे? नीला डिब्बा? हाँ। हम तो नीला पीला जौन हो सब ले लेब। हाँ, तो हम लेके आवत है, आई। ठीक है, जल्दी लेके आवा। हाँ, लेके आवत है। आवा जल्दी। बुझरो, गेहूं भर के हमरे जीव बउआ लाए हैं। सब अड़ा गए। अरे माई। हाँ। गेहूं नहीं, ये हमार बउआ लाए हैं भैया, गेहूं भरे हैं। अब वही गेहूं तो भियान देखत ही हमार मौत नजर आए। अरे, अरे ले भाई, ले। लावा, लावा भैया, लावा। हाँ, ले जा। कहा त ई डिब्बवा कितना दे दी? अरे भाई, तू जौन देत हो, 2, 1 रुपया, 4 रुपया, 20 रुपया दे दे भाई। हाँ, ई लेके जा हियाँ से बस। चला ठीक है, 10 रुपया ले लिया। हाँ। तोहरो अरे, हाँ, लावा, निकल ले, निकल ले, निकल ले। हाँ, जात ही। हाँ, निकल ले जल्दी। ठीक है भैया। हाँ, निकल ले। अरे, हमार मौत ला रहे हो ना, अब हम देखा का करी थे। अरे भैया, अब वही कहीं हमका तसल्ली ले। अरे भाई, हमार बाप हो, बिटिया मेहरारू, जवन डब्बा लेके आ रहे। अरे भाई, अब अरे भाई हो। का अम्मी? ई गेहुआ कैसे के है, छीट दे आहा? हम ना छीट पापा, ड्रमुआ ले जात रहन देख के, छीट के। हम बताई। का हो? हाँ। वो छीट के ड्रम का क्या है? हमार मौत लेके आई है ना? 500 खरीद के लाए रहे। हम 10 रुपये में बेच डारे। अरे तो कमीना वो बेच डाले है ना, तो ओहू में चाहे चूहा मुतिया, चाहे मनई मुतिया, तो रोटी उहे खवाओ। हाँ, हम खा लेब, लेकिन ड्रम घरे में रहे के चाही। तोसे तो माथा मारे बेकार है, बेचार बनाते। हाँ, जा, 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 जा। अब तो खुशी है, चाहे गेहूं भरा, चाहे फलाना भरा, हमसे की का मतलब? हमार मौत लेके आ रहे, गेहूं बहाना भैया।